जय राम, हम संक्षेप बरनवाल अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत करत हई। 23 साल पुराने मामले में मुख्तार अंसारी बरी, जिला और कैदी से रहा मारपीट के आरोप। उत्तर प्रदेश निकाय चुनाव के मिली सुप्रीम कोर्ट से हरी झंडी, ओबीसी आरक्षण के साथ जारी हुए अधिसूचना। मुख्यमंत्री योगी के बयान, सारस और बारहसिंगा के बिना विकसित कई जाए विशेष पार्क, पर्यावरण संरक्षण में करें सीएसआर फंड के उपयोग। उत्तर प्रदेश निकाय चुनाव, 2 दिन में जारी हुए नगरीय निकाय सीट के आरक्षण के अधिसूचना। उत्तर प्रदेश में फिर पसार पैर कोरोना, एक्टिव मरीजन की संख्या 250 से अधिक पहुंची। लखनऊ में हड़ताल में शामिल 28 बिजली कर्मचारी नेतन पर गिरी गाज, 1 माह के वेतन पेंशन रुका। एक्ट्रेस आकांक्षा दुबे के पोस्टमार्टम रिपोर्ट आइ गए, दम घुटई से मौत। भाई के दावा है कि समर सिंह पोस्ट डिलीट कइ देहन, सिंगर के लोकेशन तलाशत बा पुलिस। गोरखपुर के आज मिले 3838 करोड़ के प्रोजेक्ट के सौगात। खोराबार टाउनशिप में डीसीडी लॉन्च करिहैं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ। 17 साल पुराने उमेश पाल अपहरण केस में फैसला आज। अतीक और अशरफ के थोड़ी देर में कोर्ट लई जाए जाए। उमेश के 32 दिन पहले भई रही हत्या। आज के प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। आज के प्रादेशिक समाचार यह तरह से रहा। बहुत बहुत धन्यवाद। आपन और अपनन के ख्याल रखें। जय राम।